पनिया फुल भरे हैं। और का? अच्छा, ये कहत रहे, रतिया के जोन हल्लो भरा, हाँ। त उ पकड़ा रहा कि नाहीं लड़कवा, कौन रहा, कौन नाहीं? रतिया के हल्ला नाहीं भवा रहा। हाँ। उ त गलती से ओकर पतोहिया देख ले रही अपने ननदिया के, मतलब ओकर भौजैया घरवा में देखे रही दीदी। मतलब घरे में बोलाए रही? हाँ, हमहू इहे सुने हैं। अगले बगले वाली मेहररुअन कुल बतियावत रही ना कि जैसे उ ना एकरे घरे वाले जैसे खाए पी के सब सूते न, वैसे एकर बिटिवा, इनकर का नाम ह, बलात्कारी, हाँ। इनकर बिटिवा तब फोन कई के अपने यारे के लगे, ओके फोन कई के बुलाएस, बुलाए के बाद अब केवाड़ी जब बंद कइ लेहेस, त ओकर भौजी पहुँचिन। अब कौनो चीज चाहत रहा होई, तबे न पहुँची होई। हाँ, तो घर हो तो घर में कौनो भी चीज उहे जान ला कि अगर ओकर भौजी न गई होती, तो जान ला कि केहू पता ना पावत। लेकिन ओकरे भौजियो के हल्ला ना करे के चाहत रहा। अरे, तो कैसे ना हल्ला करे चाहत रहा? का जौन इज्जत है डुबइहे का? तो इज्जत डूब तो गई, डुबवाई तो दिहिन हल्ला करवाई के। तो डुबवाए तो दिहिन, तो सही के लिए चिल्लानी ना तो हरामी, लेकिन वैसे भी ना ओकर भौजाइयो साथ देत रही पहिले, लेकिन अब ना देते, अब पता न काहे ना तोड़ मोड़ होइ गया बा। अब हमें लागत ना ओकरे यारवा के चाहत रहे उहो, एकरे वजह से तोड़ मोड़ होइ गया बा। तबे जान बूझ के ई लागत हल्ला करे, जौने एकर बदनामी होए, ई ओके छोड़ दे त उ ओके पटाई ले। हाँ, तो हिन्ना ते हल्ला करस, पहिले ओके चाहत रही, तो उ मतलब, उ उन्ने दिनों में झगड़ा होइ गया रहा ना, भौजइया, इहे कुल तोहरे बगलिए वाली बतियावत रही, लेकिन इहे देखा कितनी चुगलखोर है उन्ने, एहर ओहर, एहर ओहर वाली बात हमेशा करत रहत और ही। लेकिन देखी, तहूँ यही रहत ही ना, तहूँ उल्टा सीधा काम जिन करे। तो हमरे ऊपर जिन, एक काम कर दीदी, एहर जंगले ओरी चली। तो अमवा ओर चल ना। नाही, अमवा ओरी चलबो। तो अमवा ओर का बाबा? दिने मनई सनई रखावत होई कि? दुपहरिया हो, मनई दुपहरी में होई, चला आवा। और चला, हाँ, अगर पकड़ही मरही तब हम और तो याद रखे रही, उल्टा सीधा काम तय करे जिन, जिन कौनो से बोलाए, जिन कौनो फोन बतियाए, नहीं तो हम जानतू ना, हम मार मार घरे पहुंचा दे, कहूँ यहाँ वापस आवे। बतियावत हऊ ऐसन बात, चला चुप मार के। उन्ने कुल इज्जत, इज्जत ना, मैं गाँव का कुल एक और छिनार है। हरामजादा। अरे मियाँ, ओए होए। नहीं तो इहे मेहरारू ललतिर के आई है, दुपहरिया में देखवावे कहाँ दात हैं, कहाँ नहीं। ओला ना कुल पूरा हाई, कुल पूरा पाट ही नहीं आवत है दुनिया मालिक। अच्छा, अच्छा, उ आमे तले इन्हने हदई दई है, उ हम्मे लादत है ना, उ तू ललता दब आवत है थेल तलावे, तब वही हदत है, उन्हने के पतलाई था, था तू बेले आवत है, समझा, दुपहरिया में लेके आए है, अब हाँ लतियावे ला दियो उन्हन। तोरे से बड़ा कोई चूतिया हव ना है। अबे साले। लड़कियां सारी उठा आमे तेरे आगे आई है। मेहरारू रोज डब्बा लेके, रोज डब्बा लेके। मतलब यही हमें देखावे ते लेते आए हैं ना, तई मतलब ललती के, हाँ? चल दिखाई, चल। हम ना दाब माल खाए वहाँ। उन्हें ना मारी, हम लमो देख के चला आए, बाबू बताए दे भाई। पादल थाले आज ते लागत लात ना, लात ना खावे बे, चल देख के लमो तुरंत आई बाबू बताई, और बाबू लिए तुरंत चलब। तल तब तय आधे आधे लहबे। हम आगे के रहबे कर, चल। तल, तल आज लागत तय लात उठा दे। जल्दी जल्दी आप। हाँ, तल, तल। अब आगे बढ़ी है बाहर। कौन मेरी गई रे? तय थाले लागत लात। कौन मेरी गई रे कुल? वो भैया थैये में मुँह तोली दात। अरे बप्पा रे बप्पा। जल्दी जल्दी आप चल। अबे जल्दी जल्दी दुपहरिया हो, मनई होई है ना, नवा संचक ना, कुला जही बकरी चरावे। और भैंस लेके आई जही बकरी चरावे कुला जही। अब जल्दी जल्दी जाओ। जब कही था सुबेरे चली आओ करे तो सुबेरे ना आई। दुपहर एकदम जितना अच्छा लागा ना, उतना अच्छा सुबेरे ना आए लागा। अरे भगवान, हमार तो जब इतना गोड़ पिरा लगा तो घर में रहो का, घर में हाथ लेबा करा। ए दीदी। काय? कहा थे? हे ही चल तू ना। लेकिन बोलत का? कौनो आवत है का? ऐसा लगा है कि जैसे कौनो आवत है। कहा थे यही चल के बैठ तू ना, का करे वहाँ जात अरे हऊ? वहाँ छाँह हवा में करे, यहाँ हऊ घाम लागे, चल भाई। अबे नहीं, के कहा इसको कहे के पसीने पसीने दम हो जाओ, छाया में चल। चला जल्दी जल्दी। आओ जल्दी जल्दी। तू एकदम हगी ना है, यहाँ आवे जाए लायक ना है। हम लोग तेरा तरह साथ हो। आवा। आओ, आओ जल्दी, जल्दी। जल्दी, जल्दी आओ रे। चलत त हई भगवान। अब देखी, एक नंबर छाई रहे हम, आम एक तरह। अरे भगवान। हाँ। अब यहाँ एकदम सुकून मिले, एकदम मस्त, एकदम आम के छाँह हो, ना घाम लागत, ना कुछ, ना कुछ, ना पसीना होए। चल। ए दीदी, ई आमे के पेड़ हो? हाँ। तो एमे अमवा काहे के नाई फरा बा? का अमवा तोके देखाई फरे का? अमवा ऊपर फरे बा कि नीचे फरे? चल, आओ, चलो। का आम दिखाता है ना भाई? ओहरिया चल, एकदम छाँव, एकदम छाँव चला भाई। आओ, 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 पता नहीं कितना दौड़े। आओ। आओ, ये लिया। अरे भैया, उ तो उन्हन बैठ गइन है। अरे सारे ढुकत है, आगे चल, आगे। अरे भैया, नाही उन्हन देखत है। अरे सारे, अब आके चली, तब कैसे बताइबे? पदलाई है तो अब है पतल के माला लदी है। अरे कतई नहीं, जब हमरे खेते, हमरे बगीचा में हगिहैं तो हम बोल ना सकित का? तब तक चला। चला। अब यहाँ देखा, एकदम हवा लागत ठंडा ठंडा, और आमे के छाँव हो, और पूरा एकदम छाँव हो, और सुकून से एकदम आराम से मजा लेके हगा। अब नहीं तो वहाँ चल तू घाम लागत, ऊपर से पसीना आवत, हगवा से उतरबे नहीं करत, का हम तू? हाँ, तो ऐसे चिल्ला चिल्ला के मत बोला ना, तो कौनो सुन लेही तो बाई के आगे। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। आओ, चल खाओ, चल खाओ। आओ, सारे, कुछ ना कहिए। दिवार काम हो, अरे, सारे, कुछ ना कहिए, हमें चल, कौन आओ, लाज शरम बा? आओ, चलते सारे। हमें छोड़ भैया, हमें छोड़। अच्छा, ये बताओ, अब हम सारे। अबे साले। ए भाभी, हम तुथ ना आए, हम तुथ ना देते थे, हम मदद ना चलते, हम तुथ ना ही है। का करे आए रहा खेतवा में? ये हमार आम रहा, हम खाली आइल है वैसे घूमे। अरे सारे, आम। एक्को अमुआ फरा ना अपन काहे रे साहू? ये बतावा, तू सब आम देखे आए रहा, जब यहाँ देखा थे मेहरारू लड़की हगत हईन, तो ये का करे बिदा आया? का करे बिदा आया? हम ना, यही थलवा, यही आई है, हम ना। वो तो जैसे छोट है ना, हम बताई, हम बताई, खंजारी में सबे बैठी है, हमन सोचे आम गिरा फट से, वही उठावे गए, और ये ना भौजी, हम बताओ। तो ना दिखात रहा। नहीं। बतावा, बतावा, जब तो माई बहन हगत रहा थे, ना देखाई, ना देखाई। नहीं भौजी, देखा, हम बतावत है ना, तू ना, इहे थलवा तहे थे ना। नाटा ये बड़बई करे, पूरा गाँव भर बरसा, पकड़, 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 भागत। हमरे खंजरिया रे, हमरे कुकरिया काटत रे। अच्छा बतावा, तोहर माई बहन हगे जाते तैसे तो हमार कच्छवा गंदा हो गया। ना, ए भौजी, हम बतावत है, देखा, अली मैया ली, देखा, हम बतावत है, हम ना आवत रहे, इहे थलवा का है ना, तला थप देने, आमे के तले नहीं थप लोध हदा थी। और लेकिन भौजी थाई बताई, और ए तो बेकार मतलब है, रोज देखा ही आवत है। अरे, हमरे आमे तरे तू सबे काहे के अपने आमे में, अपने खेते में, अपने बगीचा में, अपने घर दुआरे में जाओ कर, कहीं हर बात है। बात तो सही है। भौजी, ये बात अपने तू घरे में तू अपने घर में हगत है। ये बता। एक मिनट, एक मिनट। ए, चुप, चुप। अच्छा, तो ना कहीं गंजी पारी है, हमार गंजी पारी है। अरे, तो भाई, तू ही खा दे, लुका, तू ही खा दे। हमार सुन ले, तब बोला। हाँ, बोला। अच्छा, ये बतावा, ई आम इतना बढ़िया हमार फलत है। और लंबा लंबा फल तो गोल गोल मोट मोट फल है ना। आखिर तू तब यहाँ आके हदत ही डलते हो ना। अबे साले। अब मम्मा दिले ते आम खाए बतावा। तब ये कहा था कि जौन हगा बा वही में का अब गिरा हुआ मोआ खा तू। लेकिन ई तू अगले तब बगले के गिरा हुआ आम खा सकते हैं। लेकिन ई अब कौन जो गिरा हुआ आम खा, तोड़ के खाए चाहे ना। जब पेड़ तोहार बा, तो तू काहे के गिरा हुआ आम खाए? अरे! गलत, गलत हो, हम तो अरे, ए, उतना ऊपर के चढ़े गिरा आम हमरे खाए वाला है। चला ठीक है, ए, आज बाद ये सब गिरा हुआ आम खाइए, पेड़ पर का आम हमने तोड़ ले जा अपने घरे। हाँ। अच्छा, ई बतावा। बस, बस ना, और यहाँ जो, जब मन, यहाँ छाँव होती, हमारे यहाँ खगबे कहीं, चाहे जो मन का तुम कहीं। ई ना, पहले बतावा, ई आम हो गई, ई तोहे तब ते ना थलम लागत, तब बाथरूम में जाए खगी, यहाँ तो क्यों भी आए थकत है? बात तो सही है। बतावा, तू ना हकता? हाँ? तू ना हकता? तो हम आमे के तले थोड़ी ना दे आई थे, हम नाले में जाई थे। हाँ, तो जब तहार हवाई में मुआ, हाँ, तो यहाँ से आप हमरे नारे नारे आई ला विश्वास हो, तोहे ना माकत हो, चप्पल सूंघ सकत हो हमार। मुँह ना ला, मुँह ना ला, मुँह ना ला। बकचोद अस बा है ना, ऐसे बुद्धियो बकचोद अस बा। तू सब जात रहे, अब अपना तले दबाऊ है। अब इनके बाप के लग लिया। बताई का करे आए हैं? बताई का करे आए हैं? हाँ, तला। इनके बाप के लग लिया। ले तला, थुना, थुना, ले तला, हम आउत है जब बाबू हो, ए थप दाई ते आमे तले हगा तला। का सबूत बा? हमने देखे। और कह दे बाबू। का बा तोहरे लगे सबूतवा का बा? अब हमने जान था जात कहाँ, कहाँ तोरे बाबू से कह दे, हमने जब रोज जाए दोपहरिया में कतौ भी जाए था, हमने पीछे पीछे जात रहे, छेड़खानी करत हैं। ओके बाद चोट कह देबे कि सब जाए के छेड़खानी करा। हाँ, ये छेड़खानी करा। हमने के। हमके छेड़ा थे, हमके। आज चल से तोरे बाबू बताए। ओए दिन बाबू हमार आम लइ गए, उ सरवा हागा मुड़ा लइ गए। हम कहे बाबू को हागा लगा, गोबर लगा रे। हम तो सुने आज हैं कि इनकर बाबू बहुत बड़ा छिनरा है। बात तो सही है। बाबू उनरा कुछ ना है ना। हमरे बाबू के लिए नेक इंसान आज भर गउँवा पूरा के होबे करे। हाँ, तबे नेक हैं, तबे तोके सब नेक बहुत पैदा कर दिए हैं ना। पैदा करे छिनरा। नेक पैदा कर दिए हैं ना। छिनरा छिनरा बेटवा हुई है। एक चीज बताई दे, अच्छा थोड़ा दाए दे, अब लेकिन दाए ना, दाए नहीं, ले चला के बाबू, ले चल। अपने बाप के लगे, ले चल, चला तो चल। बाप के लगे, चला। चल। ई नाते तैते तहत नहीं, तैते तहत नहीं ना। खोखी आवेला, खोखी आवेला। अरे हो, तोरा बहुत ही तहत हो, बिट्ठी देखा। अरे बाप रे। हाँ, ठीक है, लेकिन उतना पति रहा, ओके ना पकड़ पाओ। और तुहू ना कम नाई हो, समझो? का भवा, ओन चला गए तो ए तो बाहर ना, इन्हीं के लेके चला। हाँ, तो दुनू में मार खिवा चाहत रहा ना। का बताई देबू तो अही तो तब ना लात खाई। अच्छा। कह जा बाऊ, कह दे रे, टमाटर मारत है। अरे चलता। टमाटर जो बच्चे का मार खावे के। अरे डिब्बा पे ले ले, डिब्बो ले ले, कैसे रोज हकबी, डिब्बो ले ले। इतनी मोट मोट है इन्होंने, कितना मारा थी। चल, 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 चल। अरे बप्पा। आओ रे, आओ रे, आओ रे। आओ रे, आओ करे, आई ना बे, आई बिटवैया। अरे माई रे। चला। चला तोके छोड़ा ना, चला। अरे माई रे। भैंसिया नहीं के। अरे। तू कहाँ फंसिन जाबू? एक आध दिन फंस जा तो चुका जा, मजा आ जा। चला। और चला, आज तो तोहरे बाबू आ बात है। आ, तो ढकेल, ढकेल। चल, चल, जल्दी, जल्दी। आओ, आओ रे, आओ। आओ, बुढ़ो लगे। देखा कितना मस्त बुढ़वा नींद मारा था। ए बाबू। कौन है? कौन है? अब बोला। बाबू, बोला, ए, बोला। बोला, अपने अमवा ते हक के पाट जावत है एकटा। हक के पाट में लाज, तोहे लाज ना, लाज नहीं लागत। ए, ए, रुक, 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 तू राजू एक गधा नहीं देखा। का भरे, का भरे? का भवा? ये अपने नटवा से पूछा का भा? बाबू, अपने आमे ते गुड़ा के हक पाड़ लावत है, दुनिया वाले, वो पकड़ के मार दे बाबा। देखा है, बतावा। अगर तू ई तो हम टप्पा लेके कहाँ गए रहे? वो हक तो हम सही, तो हमरा आमे तरह गए रहा का? और का? जो ना मेरे अमवा कान खुशी लगी बा कि तोहरे आमे तरे जाइब हम हगई। ऐसा लागत तोहरे का आम बा का? आ? तोहरे आम बा? ई झूठ बोला था? हाँ? ई तो झूठ बोलबे के तो एक दो अब हमार बात सुन। एक दो बकचोदवा हवा, तू तुरहवा। वो जैसे औरी कहा थी, ओइसे समझाइला अपने बेटवा। पूछा काहे के? काहे के? हम एक दिन, दो दिन, तीन दिन देखे। का? तीन दिन तो ठीक रहा, लेकिन जब चौथे दिन देखे ना, तो हमसे बर्दाश्त नाहीं भवा। का? और चौथे दिन तो ऐसन हद पार कर देन कि आइ के ऊपर चढ़ गए। बाबू, हम का बताई। साफ साफ जब बताई। हगई जात, कौन जाई रात पीछे पीछे का जात? हाँ, बतावा, हम मेहरारू लड़की न जाई, तोहार मेहरारू, तोहार बिटिया हगई मुतई जात हिन, तो का तोहार बेटउआ और तू जाए झाँका था? अरे हम बाथरूम बनवा, ऐसे जिन बोल, पहले ही बता। बाथरूम हमरा सबके बा, ठीक बा? का करत तो बाहरे जात तू? हाँ, तो ठंडा लागत, हवा लागत। अच्छा। हम तरह हगई जात क्यों? अरे, रुक, पहले छोड़, एके छोड़। पहले ई बतावा तनहन, ई एक दिन, दुइ दिन, तीन दिन, चार दिन गिनाई दिया, तीन दिन अनहन, चार दिन देखे न, तोहे सबका अच्छा लागे। फिर चौथे दिन का ना तोहे बुरा लगे। ए बदे ना आए तीसरे पहले दिन कि हमके एक दिन, दो दिन देख ले पहले, एक दिन, दो दिन देख ले कि कब तक के सब आवत है। जब चौथे दिन नहीं, तब इनके बाबू के लगे ओरहन लेके चला। हाँ, तो जब एक दिन, दुइ दिन, तीन दिन जब देखाई देबू खोल के, तो अइबे करिहे चौथे दिन। हे, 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 रुक। जब तो नना देखाए के मन बढ़ाया करता, ई का करे, ई का करे? इनके तो हम चला, तू दिखाई। हाँ? चला, चला, तू दिखाई। चला। देखाई वो पता चला, अबे साले। देखा, देखा, और देखा, देखा, देखा। ए रे, देखा। बुढ़ऊ ना छिनरा नहीं ते। हम तो सोचे बुढ़ा बहुत सही हो, चला बेटा को रहन ले। और के कहा, छिनराई करे लागे रे, खुद ही ना की। छिनराई करे। अरे राम रे राम, जब जात जाबू दुकान खोल के देखाइबू तो जात ग्राहक आइबे करी। घरे में रहा, घरे में रहा। देखन लागे बार बार हमें। ए बुढ़वा, पकड़े मत, अब वरना हड्डी गड्डी तोरी ही तोड़ी ना आइबा बहाए। हाँ, घरे आए कि है दावा जिन देखावा, नहीं तो हमार घर देखत हो या दरिया ही है। और का करबा? हाँ? का करबा? का कइले बा? हाँ, का करबा? तब जवन कइ देबै ना। बताई। जवन इतना कुल प्याज आलू लगाए, कुल हमरे हग के पाट दिया। पियजिया नहीं हमरे पियाजी में पियजिया पट्टी। आलू में हग मार दीदी, ए दीदी, बेटे नेटवर्क मार दे, बुढ़वा के हम देखा। बहुत ज्यादा दिमाग बतावा था, बहुत दिमाग बतावा था, हाँ। ई बताओ, कैसन तोर लड़का बच्चा है कि जौन इतना छिनरपन करत है? अरे तो जैसे बाप रहे बेटवा है ना। अच्छा, ई बतावा, पहले छोड़, ई पहले बताओ, जब तई जाबी खुले जंगल में देखाइबी, तू हम मंगल मनावे के बचा रहता। हम दिखावत है, हम दिखावत है। बोल कैसे पड़ी रे बुढ़वा, हमरे दीदी के छुआई के, बोल। अरे मैया रे, हमार खटिया तोड़ा धन को लड़ी। और तोड़ब अब है, अब है और तोड़ब, और तोड़ब, और तोड़ब। और दिखाई, और कोई दिखावता? मंगल बनाइबा? रुक जो, रुक, कौनो बात ना हो। तो अरे, नटवगा, नटवगा। ए देख, तोहन कायदे से इज्जत संभारे खोई ना, धीरे से निकल ले घरे अपने, बताई देते। का करबा? हाँ? एक काम कर, चल। का करबा? नहीं तो ना, जब उल्टा सीधा काम हो जाए तब समझ में आ जाए। का होए उल्टा सीधा काम? ए दीदी, एक काम कर। उतार बुढ़वा के लुंगी। लुंगी उतार के बात कर बाद में। इनका मड़ी दरिया हो ना, हाँ। उनके घर केहू ना है ना। अब चल इनका इज्जत हम नहीं। चल, अब इनका बलात्कार करी हमने। चला अब। हे भगवान। अब पहली बार ऐसन होए कि लड़की बुढ़वन के बलात्कार करी। बुढ़वा दैया, चल। भगवान बचा रे। चल। ए टमाटर कहाँ गए रे? ए टमाटर। बोला, बोला, बोला। कौन है रे? जिंदगी भर याद रखी बुढ़ऊ। चल, ए डिब्बा ले, फिर हगे बिदा। चल। जिंदगी भर याद रखिए बुढ़ऊ। जिंदगी भर ना, अब है तो कुछ भवा नहीं, लुंगी छोड़ते मान तो भगा, लेकिन अगली बार मिले तो छोड़ा ना जाए बुढ़वा के। और ना, अब इनके बेटों संग ऐसे कह जाए। हाँ, चल, कह जाए। चल। अब देखिए, हाँ। आतंक। अरे सारे, हम पागल है, नहीं तो कुल। तोहार काम तब तो बन गयो होई। हाँ? कैसन काम रे? उ जब मिनट का काम होई गया। कैसन काम सारे? अरे भाई, चोले हम लिया का अरे सरऊ, एक मेहरारू रहे तो ठीक रहे, दू दू मेहरारू ठंडा कैले बा, पागल सारे नहीं थे। और इ तो शुक्र मनावा, बच के हम भाग गया, नहीं तो नन के पसीना हो ये बाबू हमरे। अरे सारे दोनों एकदम देखत रहे, पूरे जोश में आ गए रहे। घर जाए के मन ना कहत है। एक काम कर, अगवारे से चल, अगर ओहर रही है तो हमने भाग ठीक है, चलता, देख ले। पगला है का? ऐसा आवा है, गरम है। आवा, देखत है। बाबू, हाँ? वाह जात हईन, वाह गईन कुल। हाँ, हाँ, ठीक है। आओ चल। लेकिन यार सुन, हाँ। आज के बाद सारे चाहे जौन करे, सारे छेड़े जिन, देखत रहे, का हाल करीन है, हैं? वह तो कुल हग हग पार है। और उ कहाँ करे? तू रहवा कहाँ के? उ सार भगा। वो नहीं आवे तो नहीं और मारब। और यार से नोहर अब कहाँ जात है? अरे घरे आज के बाद हमें सामने तरे जाए जिन, चल सारे घरे। और लुंगी हमार देख कहाँ फेंके हैं उन्होंने।